हमरे घर के मर्दवा ऐसे है कि भला तोहरो सबके घर के बाटे? हाँ, कमेंट करके तनी बतायो तो। हमरे एक जने तो इतना साध है, इतना साध है कि अब काव बताई तुमसे। हाँ, ई नाहीं है कि हाँ, आदमी एक कटोरी धोए लिए, एक कटोरी नाहीं धोए भरे के खाली बिस्तर पर पड़ा रही है। उन्हें खाना चाही नीक नीक, चाय चाही, नाश्ता चाही, ओकरे बाद चौराहा पे जाके होटलबाजी करे के चाही। इहे कुल उनके खाली आवत बाटे, कौनो काम नाहीं है कि हाँ ढंग से कई दिए। मरत रहा तो एक गिलास नाहीं धोइए कि लाओ, एक गिलास धोए के चाय बनाई दियो, दई दिए। वही खेत के पीछे मरि गए, मरि गए वही खेत के पीछे। अतना धान काटन, बड़का कटवायन, मझिला कटवायन, और दखिनहा कटवायन, ललका कटवायन, सबका धान कटवायन, तो सब आई मिलके हमार कटवाई। ओकरे बाद दवायन, लइके आयन, झुरवायन, फैलायन, ओका धरन उठायन। अब यानी के खाली नीक नीक इन्हें खाए के दे दो बस। एकरे अलावा कौनो काम नाहीं है कि कौनो कमवा सुन लिए ये। हो चला ये जेकरे खेते में काम करे नाहीं जाके उनके खेते में चला जाइए। पूर भाग साथ पाई है तो उनका जइए धान ढोवई है, धान लगवई है, मोखा लगवई है। आज आई जाए तो आज मारा भइला के 12 मंडे के फाटी फूट जाई। हाँ। अरे बड़की अम्मा, आज बहुत बढ़िया रोटी बनावत हौ। एक रोटी हम्मे खातिर बनाई दियो मोट कहिया। यहाँ लहसुन, मरचा, नमक बूक के दई दियो, हम खाई ली पेट भर के। कलुआ, ई बताओ, तो अपने बड़के बप्पा के देखे है कहूँ? बड़की अम्मा, वनकर बात हमसे ना करो। वनकर जो चलत ना, हम तोहरे दुआरे पे आइत ना। जानू, काहे से वनकर आदत और चाल चरित्र हमें बिल्कुल नहीं नीक लागत है। जाने, वो बहुत घटिया इंसान है। तुहरी इन्हीं पकड़े भगवती माई लूट के लइके चली जाए, तोहर मौत न होइगा। ऐसे काहे चाही रे बड़के बप्पा कहिया? अरे बड़की अम्मा, वो जवन काम करत है ना, मारा जाए वाला काम करत है, मारा जाए वाला काम। जानी हो तू कहा कि हो के ऐसा न कहा। अबहीं फुलेसरी के पीछे पड़ा रही, अबहीं फुलेसरी के पीछे। और फुलेसरी का चक्कर चलत बाटे वो से, वो का बोलते डिग्गिया से हियाँ। और वही पीछे पड़ा रहा थे ये और सुखे दुइनो जने। तनी कहियो चौराहा बैठो ना, तब तुम्हें कुल कारखाना बड़के बप्पा पता चले, कहियो जाती तो है नहीं। आग के लगाई जाए, भवानी पाराई जाए, धुआं फूटे, ई पुरबहा के छोड़ के ई नई फाइल कब से खुली गई, डिग्गी बहू कहिया। बड़की अम्मा, डिग्गी बहू ना सन्नाम है, सन्नाम। हाँ। काव हम बताई दकाई, काव भतारा काटी ने के हम देख लियती बाटी। हे गिर गिर परती बाटी। न कौनो सकल, न सूरत, न कुछु, न कुछु, न कमाई, न धमाई, न रुपया, न पैसा। दकाई काव भतारा काटी देखती हैं। हे नहीं कह, हम तो यही से हमारी आधी जिंदगी बीत गवा, हम यही सुनत सुनत कचाई गएन। हाँ, कौनो लइका भागी नाई जाती कि कौनो भागी जाए। अरे बड़की अम्मा, यह साल धान कटाई, दवाई चलत बाटे, गन्ना के छिलाई भी शुरू हुए वाला है, तो भले रुपया पैसा ना, कम से कम कमावा तो सब कह दिया खात है। अब इनके देखत हो काम बिगड़े भरे थोड़ी ना है, तो काहे ना लाग रही है मेहरारू? मेहरारू तो खाली काम करावे बस। बड़ा लायकदार बाटे, इतना जो लायकदार होता तो खेते में पानी भर गया रहा, पुआना छान डरते हैं, पूरा धान जाम ना जात, सरी ना जात कि बेचे के पड़े। अरे बड़की अम्मा, खाली घर के कमवा तो नाई करत बाटे वो, बाकी जेतना गाँव में सुंदर मेहरारू है, केहू काम नाई पड़ा रहत, जाने हो, केहू खेत नाई कटा हुआ धान जल्दी। अब ये दुनिया में से मशीन गए हेर के लेके आए हैं कंपाइन, तब पुरबहा धान कटवाइन है, पुरबहा, सिलवा, पुरवाली, अब क्या का, क्या का जराई। इतना हमार करिहाएँ पिरात रहा, इतना पिरात रहा, निहुरे बैठे, निहुरे बैठे, निहुरे बैठे, चार ठू हम हुड़हर लइके, त पूरा खेत कटाए बाटे। तब इनके आँख फूट गए रहा, तब इनके आँखी तई नाई देखात रहा। और जब हमार कटी गवा, तब इनके आँखी तई देखाई गए, गए कंपाइन हेर लाए। नाई तो बैठा रहे चौराहे पहिया कि तो चक्की पहिया बैठा रहे। अरे एक काम नाई भूजत है, आई जाए पतोहिया तब वही लागे इनके सारी मस्तिया निकाल लिए, चिंता न करें इनहू। हाँ, बैठ के खइहैं। अरे बड़की अम्मा नाई जानी, पुरबहा ई चक्किया पर नहु बैठा रहे। पुरबहा आई, तो इनसे कहे लागी, हंस हंस के बतुआए लागी। तो हम तनी भर थमक के वहीं बैठ गए, हम कहे, "लाओ बौरहा बन के हम आऊं, गोड़ जोत ले आई।" तो हम सुने, पुरबहा कहत रही, "चलो हमरे बिटिया के देखवारी है, और चलो हमरे बिटिया के देखवारी करवाए आओ।" तो कही ना, "ठीक है, चल भाई।" और सुखो भाई, ऐसा ही सुखो का पटरी हुए लाग पुरबहा से ही। अरे पुरबहिया बड़ी चापटरी है, बड़ी चापटरी है अम्मा। अरे उ चापटर जो ना हुआ था ना, तो गाँव भरे के मर्दन के बटोरी कहिया, अब अपन काम ना करवाई लियत, खेती बाड़ी, गन्ना पताई और छपरा छवाई, माटी पटवाई, कुल करवाई लियत ही उ। अब ये सब केथू लायक नाई है। और दूसर बात ये ठो और है बड़की अम्मा, एक दिना देखा तिलुआ पुरवाली से वीडियो कॉल बात करत रही। करते नहीं, वीडियो कॉल करें चाहे ऑडियो कॉल करें, वैसे तिलुआ पुरवाली ठीक ही हैं, ठीक है, उनके में कोनो दिक्कत ही नहीं है। नहीं जानू बड़की अम्मा, कमी उनके में नहीं है, कमी तो बड़के बप्पा में है ना। तोहरो तारीफ भला कहियो करी हुई है, मन में का कहा था, खरही लगे बैठे बैठे, "अइया तू बहुत सुंदर हो, बहुत नीक हो, और बहुत स्लिम बॉडी तोहार है।" कोई बड़ी तारीफ, तोहार तारीफ जिंदगी में नहीं की हुई है। हमार तारीफ करी है, मर्द जिंदगी में ना हमार तारीफ की ही सोई है। हैं, बात बात में कहिए मोटकी भैंसिया है, ई हो, केहू दुनियादारी करिहैं, दुनिया के मेहरारून का बखान करिहैं, दुनिया के मेहरारून का नंबर धरे रहिहैं, इनके मोबाइल में भरा रही। एक दिन इनका मोबाइलिया हम फोर फार कूच के बहाई देब वही लागे। हाँ, हम बहुत कचाई गए हैं इनसे। झुमके पर झुलनिया दिल बहार छोटी ननदी, और झुमके पर झुलनिया दिल बहार छोटी ननदी, आपन पियवा ना देबई उधार छोटी ननदी, अरे आपन पियवा ना देबई उधार छोटी ननदी, मांगनिउ में जइहैं दुबराय छोटी ननदी, मांगनिउ में जइहैं दुबराय छोटी ननदी। बड़की अम्मा, ललका काकी आवत हैं। अरे आवत हैं या नहू, या नहीं का दुनिया के बात कही लइका चल दिया थी, आवत ही खाली चौवाल करत हैं बस। हाँ, हाँ, अब खाए पिए के मिल जाबे करत है, कोनो दिक्कत परेशानी तो है नहीं, तो बैठ के तो खाली चौवाले करे के ना। हमरे पास इतना समय नहीं है कि हम बैठ के हियाँ गाँव भर के संती बनाए पाइब खाना पानी, आगी के लगे जाए, हमें यहाँ कुल बनाए कहिया और जाइत बाटे हम धान काटे। अरे बड़की जिज्जी, आजकल गैसे का जमाना महिया कहाँ मोट रोटी खाए के मिलत है, चूल्हा कहिया स्वान स्वान। तनी एक ठो सेंका तो हमार जिज्जी, और नमक मरचा लहसुन बूक के लइके आइत है हम। लाओ गैसवा दे दियो, हम बनाई गैसवा पहिया। और चूल्हा तुहे नीक लागत है तो उठाए ले जाओ, धई लो चूल्हा अपने घरे बनाओ। जानी तुहे एक झौआ लकड़ी कंडा हम दे दिया भाई। अरे हमार जिज्जी, तू कहाँ से आई सोच लिहू? मने आई थे तोहरे हियाँ चाय पानी, अकौड़ी पकौड़ी, सकौड़ी, खाना कुल खाइत पीत है। सारा दिन हमार तोहरे हियाँ बीतत बाटे। हम तुहे गैस न दई दिए, लेकिन हमार जिज्जी का करी, कुल बड़ी परेशानी बाटे जानिउ। ई एक्के गैस भरावा है, उहो जान लियो ई कि चाय पानी बनाई ली था कि तो अतरे खतरे बना ली था, जब बरसात बरसात हुअत बाटे। ये गैस वैसे छुच्छे परा हमार जिज्जी, साल भर से ऊपर हो गयो के भराए नाई गए। अतना पैसा कहाँ रहे हमार जिज्जी? जान लियो धुकुर धुकुर जीव करा था, सोची थे कटनी पार कई दिया तो बहुत नीक रहा, नहीं चूल्हवे जरावे के परी। अरे दादा, मने तोहरो सिलेंडर खाली रहे, भरावे वाले तोहरे पचासौ जने है, केउ भराई दिया है? जा हमार जिज्जी, तू कवन बात करत बाटू? पहले के जमाना चला गए हमार जिज्जी, जानी कि सब्जी और धान पिसान कुल मिल जात रहा, चाउर दाल। जानी हूँ अब के जुग जमाना जौन मेर हमार जिज्जी दहिजरक पूते तो हमार मोबाइल रिचार्ज नहीं करते हैं। फोन कइ दियो तो बतवाई ले, अपना से फोन नहीं करी हैं। ओते चल रे कलुआ, ओते चल। मने बैठते नहीं, हम तो एक किनारे में बैठा बाटी हैं, नहीं कहे। अरे जिज्जी, एक ठो बात नहीं सुनी है? कवन बात बहिनी, कवन बात हम सुनी? हमरे पास इतना समय ही नहीं रहत है कि केहू बात ये चीत हम सुनी। हाय रे हमारी मैया, हाय रे दादा, गाँव भर जरी के दकाई के कहत है, दकाई कहाँ लत्ता गन्हात बाटे। है नहीं का जाओ हमारे जिज्जी, हम तोहरे लगता के अगर कौनो बातचीत ना लाई, तो टोला भरे के मेहरारून भतार काटिन कौनो तोहरे लगता कौनो बात ही लइहे नहीं। हाँ। टोला भरे मेहरारू हमें का बताइहैं हमार बहिनी, जब हमार मनई हमें नहीं बतावत है, हमारे पास परिवार हमें एक बात नहीं बतावत है। कौनो बात अगर पूछ ले उनसे तो घुघुआ के धइ लेत है, तू का करबो जानी कहिया, तू का करबो जानी कहिया। हैं, होई न बात, तबे हम कही गुलगुला कहाँ से छनत है, तबे हम कही। कौन बात रही ललकी, कौन? बता। अरे हमार जिज्जी, का बताई, पुरबहा के बिटियावा कहिया, कलूटी कहिया, बियाह बड़े जने तय करवाइन है दादा, हियर ढून कहिया। अउ जवन मियर कहे हमार जिज्जी, जवन मियर कहे कि अब तुमसे हम काव बताई। जाने अगुआ या नहीं है भाई, सर बिकसर बा। हम तो जानी थे पगिया नहीं मुड़े धई जाई कि बिटियावा के बाप ही नहीं हुए। अच्छा, तो एकरे मतलब बात ई है, यन कोई मौती न होई जो, यन कोई खटिया न निकरे, न मरे, न मरे के साथे गए, ये हमें जिंदगी भर से भूजी ढारी न भगवती माई लइके चली जाए। तबे तो ये बहुत दौड़ा धूपी करत बाटे, दौड़ दौड़ के जाती बाटे मन के घरे। अब तो जियरा ये कहत है ना कि खनवा माहुर मिलाए के दे दी, खाए लिए चला जाए भगवान हियाँ। बात ई है हमार जिज्जी, उ कलूटी जवन मियर के है, जवन मियर के है कि एक हाथ के ओकर जवानी है। कुटुर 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 बोलत है। जब अपने महतारिया के नाई धै उठाए राखत भतार काटी, तो सास का नंदी नंदा का धै उठाए राखी, का ढंग से रही। हमार जिज्जी ये बाझ है जौने जगह ना कि अगुआ ये नहीं है, चार गारी वनहू लंग से पइहैं, चार गारी एनहू लंग से पइहैं। और अमहा हमार जिज्जी तोहार बिटिया बहिन तौली जइहैं। जानियो, कहिया अगुआ दहिजरक पुतवा भता, और ओकर का बिटिया कैसन हुआ, ओकरे बहिन कैसन हुआ, ओकरे मेहरारू कैसन हुआ, दुनिया गारी हमार जिज्जी तू पइबो बिटिया पइहैं। हाँ, हम तो कही तो ना बाझ है, ओकर हाथ भरे जबान है, अपने महतरिया बोले लागत है तो जैसा लागत है कि कहाँ के माई है उतरिया बाटे। हम देखे हमारे जिज्जी केथू लायक नाई। हाँ, हमार जिज्जी ना देखे लायक ना सुने लायक। पता काटी कान केका परी बाटे। हैं, हम तो ओसे बोली तो नाई, बात नाई करी तो जिंदगी हमार बीता जात है। आय, महतारिया के बोलती बाटे, कवन मेरिया महतारी हुआ कि सहती बाटी, पकड़ के झोंटवा झिनझिना के दोई दाई पटकाई वही लागे, बस पट से परान निकरी जाए। हैं? अरे हमार जिज्जी कैसे बोली है, कैसे बोली है, बताई। अरे उ बिटिया नाई, इनके माई बनी बाटे। अब ये पुरबहा कुल पूछ पूछ के से करी है, जौन करे के तौन पूछ पूछ। हैं, आ उ बोले लागत ही हमार दादा जैसे पूरा कड़ाकुल। हम कहन हमार बिटिया होती तो इन्हें जवन मार मारी तो अब्बा पटक कहिया कि अब्बा इनका आँख पाँख कुल निकरी आवत। हाँ। हाँ, तब का करे बिटिया, वो यनहू केहू के छोड़ी नाई है कि केहू के छोड़ दिए। तब जब लड़िकवा जवान होइहैं, तब डंडा नाई करिहैं कि हमार माई अस करत रही, हमार माई वस करत रही, तब चढ़ी नाई रही नटिया पहिया। ए हमार जिज्जी, ना नीके कहे, ना बेकारे कहे, हमहू केहू के महतारी होई, तुहू केहू के महतारी हो, जानियो कि नाई? एक पक्षीय बात नाई करे के चाही। जहाँ बिटिया गलती तहाँ बिटिया डांटे, जहाँ महतारी गलती तहाँ महतारी डांटे। जानियो कि नाई, घर परिवार ऐसा नाई चलत है। अब ऐसा जो गाँव समाज चले लागी ना तो धंसी जाई हमार जिज्जी हो। जानियो, महतरिया चाहे नीक की, चाहे बेकार की, चाहे जौन की, अपने आल औलाद पाले पोसे खातिर दुनिया हर करम करत बाटे, जानियो। अब ऐसा उन्हें नाई करे के चाही। जौन मेरे बोलत ही बाटी, हमार बिटिया के पकड़ झोंटा भरना एक पटक देते लगे निकल जात उनका परान वरान। हाँ, जरा जाही बोलत बोलत मेरा खांसी आई जात है। वह वाले जौन ठूसत हैं तसला तसला भर बैठी कहिया ना लीलत हैं एक एक थरिया खाना। पहले महतरियो की स्थिति देख लिए कि बेचारी उ कौन मेर उन्हें पालिस पोसिस है, कौन मेर गाँव घर मा जुहाइस है, सुतारे दूध तक नाई रहत रहा घर मा। जाने कि हाँ दूध रहत हुए, छोट छोट नान नान रही बेचारी, कौन करम कई के तब उनके सबका जियाइस पालिस, आज उनके बड़ी बतकही आवत है। हमार बिटिया तो काट के बहाई दे, तो लगे पाली दिया तो हम लइका मुगदरा। हाँ, हमार बहिनी सही बात है, लड़कन खातिर चोरी चकारी कुल कई ढारत ही बाप महतारी, लेकिन वही लड़का बड़ा हुआ थे तो लायकदार जो रहिहैं तो समझिहैं कि हमार महतारी हमार बाप कैसे कैसे हमें पालिन पोसिन, और जो नालायक और निकम्मा निकल जइहैं तो महतारी बाप का दुनिया गलती निकाल के धर दिहैं कि हमार महतारी अस रही, कि हमार बाप अस रहा, कहीं ऐसे बस दुनियादारी वही करिहैं। लेकिन ऐसा नाई करे चाहिए, महतारी बाप तो महतारी बाप ही होत है, महतारी बाप का कबो गलती नाई होत है, ठीक है। और ना लड़कन का अख्तियार है कि हाँ महतारी बाप के कोनो सजा दिए, उनके कोनो अख्तियार नाई है। हमार जिज्जी, ना हमार वाली ना तहार वाली, हमरो दू ठो आल औलाद भगवान दिहे बाटे। ठीक है, कहे के नाई चाही, लेकिन अपने गाँव में दो तीन बिटियन के देखे ना बरी गई हैं, एकदम एकदम बरी गई हैं। और दो तीन चार ठो लड़कन के देखे ना एकदम बरी गए। महतारी बाप के तनिका इज्जत नाई, बिटिया ही भतार काटी तो महतारी तनिका इज्जत नाई, जैसे लागे नौकर चाकर हुए। अरे या भतारा काटा, तुहू जाबो, तुहू 10 ठो बच्चा देबू, तब देखा तू ऐसे अपने बिटिया के बोलबू। अरे उहे वाली है कि आज तू जौन मेर करे तू बिहान तौन मेर तू पइबो, तोहरो बिटिया तोहरे नटियन धइ के खोसे रही। जानियो, सब चीज धरा उठार से भगवान सब चीज देखत बाटे। हाँ, तो देखियो नाई, अब नाई नाव लिए के चाही, अब नाई नाव लियब, ठीक है। लेकिन अब तुहू अखिया से देख लियो, जितने जे नैहरवा में बरी रही, बड़ी लम्बी लम्बी बतकही आवत रहा, ऐसन ऐसन ससुरार पाई गई, ऐसन ऐसन मर्द पाई गई ना कि संझा सुबेरे कूची जात रही, संझा सुबेरे बड़ी रजरनिया बनत रही, बड़ी रजरनिया बनत रही, जैसे कई लाख छप्पन हजार कमाती है कि जहीं ससुरारी में नौकर चाकर राख लिया है। जानी तेकर तेकर जवन दुर्दशा भा है कि नैहर ससुरारी से भाग भाग के रिसिया रिसिया के आई हैं, रातों रात रिसिया रिसिया आई हैं कि ऐसा न हो भैया हमें जार फूंक दिया मार हार हैं। अच्छा हे हमार जिज्जी, अब आज के काटब धान जान लो कैंसिल कर दियो, काहे से हमरहू पास उतना समय नाई है, ई जून होई गए बाटे, और तुहू वही बनैबू खाबू धरबू उठैबू तब वही लगे जाबो, और दखिनहा वही कान काव कर दे कोनो पता ही नाई है। हम तो कही थे आज कैंसिल कर दो, बिहान बड़े भिनऊ खवाई, बड़े भिनऊ खवाई हमार जिज्जी, सब लोग चला जाई साइकिल से ती। और दिने भर में काट के वलार दिया जाई, ना होई फुलगनवा से कह दे चाय पानी बना के ले, कौड़ी पकौड़ी वही नाश्ता पानी कई लीन जाई हमार जिज्जी हो। कलुआ रही दो चार पाँच काटी, फुलगनवा रही तो काटी। नाही हमार बहिनी, कलुआ का बिहान पढ़ाई है, उ पढ़े जाई। नाही बड़की अम्मा, हम पढ़े वढ़े नाही जावा नहीं के, हमहू चलब धान कटावे, सब दुई पाटा कटिया तो हम 3.5 पाटा काटब। सुनियो हमार बहिनी, सुनियो, अरे घोर कलजुग है हमार बहिनी, फुलगेनवा के नाम सुनिन पढ़ाई लिखाई इनके बंद, अब ये ना जाइए पढ़ाई लिखाई, अब वो चलिए धान कटावे। अच्छा हे हमार जिज्जी, यही बातें बतकही में इतना समय खतम होई गए। ए कलुआ, जा नमकवा मरचवा लहसुनवा बूकी लाओ, वैसे खड़न जाए। अरे जिज्जी, तनी मोटकी रोटिया सेंक देतू हमार जिज्जी, तोहरे हथवा के रोटिया ना मिठात है, मिठात, और सोन्हात तो अलगे से है। अरे हमार बहिनी, यही मारा इतना आटवा हम बचाई लिहन ना। हाँ, केतना हो जाई तो अपन दूध दही माठा उठा से खाई ले हैं, और एकर मोट मोट रोटी सेंक देई। ये तो बड़की अम्मा से तो ये लागे हम खूननियम खून के लेके आई है। ए भाई। बहुत साधारण, बहुत आसान इलाज है। अरे भैया, बताई देते तो बहुते मेहरबानी होई तोहार। लड़की वाले आवत ही, शादी बियाह नाई भवा है, लौट जातिन। अरे तो हमसे मिलक रहा, एकर हमरे पास सिंपल साधारण इलाज है। अरे तो बताओ भइया, काहे देर किहे हो? अरे बताई देई। हाँ हाँ भइया, बताई दियो। एक काम करो आप, एक काम करो आप, आपन मुंडी छिलाई दियो, होई जाओ टकला। जब बरवे नाई रही तो झरी का? अइसन है ना कि बहुत खतरनाक आदमी हई हम, अब फोनवा में घुस के मारब। चल तेरी ऐसी तैसी, अब फोन रख। अरे साले, कहूँ भेटाई जाबो तो नटाई तूर देब, दबाई देब, कट्टा थे टूटी जइहें। अरे काव भेटाई जाब, जब भेटाई जाब तो तूर दियो, पहले फोन रख तू, फोन रख। का हो, मजा आवा भरपूर। अबहिन देखो, अबहिन, अबहिन एक जन का और नंबर रखे आई, अबहिन ओनहु के लगे लगाइत है। हेलो, अरे रामलौटन बोलत हो? अरे हाँ, हाँ भइया, रामलौटन बोलत हन। अरे का भय, दतवा तोहार पिरात रहा, ठिकान? अरे ना पूछो भइया, अब बहुत जोर से पिरात है, अब बहुत दवाई करान लेकिन ठिकान नाई। अरे तो भइया, एमन टेंशन के कौनो बात नाई है, होई जात है। हमसे पूछो, हम बताई तुहन सहज इलाज। अरे भइया, बताई देते तो बहुते बढ़िया रहा। अरे तो बताई देई। अरे हाँ भइया, बताई दियो। अरे तो सुनो, अब पहली बार जब डॉक्टर के पास तू गए रहो, तो डॉक्टर बताए रहे कि तोहरे दांत में कीड़ा है। हाँ भइया, बिल्कुल सही बात है, झूठ नाहीं बोलब। डॉक्टर बताइन रहे कि तोहरे दांत में कीड़ा है। अरे तो सुनो, एक हफ्ता 10 दिन तू कुछ खाबे ना करो, कीड़वे सारे अपने मर जइहैं भूखे। अरे ई कवन मजाक हुए यार? मने हमहू 8 दिन कुछ खाब पियब नाई तो अपने नाई मर जाब? अच्छा, ई बात तो है, लेकिन एक इलाज और है हमरे पास। अच्छा, का हुए, उहो बताई दियो। अइसन करो कि 4 दिन लगातार खाओ जिलेबी। हाँ, हाँ, अरे तब तो मजा आई जाई। अब बहुत बढ़िया मनई हो यार तू। अब ओकरे बाद 4 दिन तू खाबे ना करो, कीड़वे अपने बाहर निकल जइहैं। कहिहैं कि अरे मालिक का भय, तू दलिद्दर होई गो। अरे यार, तू अपने घत समझे हो, ई कवन बतकही हुए तोहार? अइसन बात करा जात है? हम्मे लागत बा बहुते बड़ा नीच इंसान तू हो। अब फोनवा रख दियो इज्जत से, आ नाई तो अब्बे तुहें हम धुलचट गारी देबे। अब्बे एक करम ना छोड़बे तोहार, एका जान लिहो। अरे यार, तू तो गुस्साई गो। हम मजाक करत रहन। अरे यार, हमार आदतिये बहुत अइसन है, मजाक करी थे हम। अरे हम तुहें बताई थे बढ़िया इलाज यार, उ तो हम मजाक करत रहन। और तू गुस्सा होई गवा यार, इतना ना गुस्सा होवा करो, हम उपाय बताई थे तुहें। अच्छा, अच्छा भइया, कौनो बात नाई है, बताओ। का करी भइया, हमरहू गुस्सवा बहुत जल्दी नकियब चढ़ जात है। अब उतना गुस्सा में अगर केहू पाई जाई, तब फिर समझो का दशा ओकर होई। तू बताओ यार, गुस्सा ना दिलाओ, बताओ। अइसन है कि एक काम करो कि कुल दतवे उखड़वाई दियो। ना रही बांस, ना बाजी बांसुरी, ना रही दांत, ना पड़िहैं ओमा सारे कीड़े। अरे चुप हरामखोर, अब फोन रख दे, नाई तो पूरे खानदान के लपेट के वही फोनो में मारब। अरे सारे, पहले हम्मे ढूंढ के निकाल, हम्मे मार, तब ते फोनो में हल के मारे। पहले दांत आपन जो सही करवाओ, नाई तो मर जाबे खाए बिना। ई तो गुस्साई गवा सार भइया, लेकिन कौनो बात नाई है, जाए दो, खाई है खाना और दांत मुँह नाई धोई है, तो यह कुल होई ना। सार नहीं के अगर इतना उपाय बतावा। मलकाना पाई गयो, अच्छे से आपन पैसा कौड़ी खर्चा करत हियो, आपन शौक पूरा करत हियो, तड़ी तापड़ी थोड़ा बहुत हमरहू लग के लगे भेज देती हूँ, हमरहू सब आपन खर्चा करी थे, शौक पूरा करी थे। अब बिटिया एक और सपना हम देखे हई, उहो आपन सपना तू पूरा कइ लिया, तो जानो कि हम गंगा नहाए लिहन। कैसन शौक अम्मा? कौन तोर शौक बाटे, कौन सपना है आय? बिटिया हो, हमार का सपना बाटे कि तू रानी बन के रहो, रानी। तोहरे आगे पीछे ना दुई ठो चार ठो नौकर घूमे, जैसे तोहरे एक ठो जेठान, एक ठो सास, तोहार जेठ, तोहार भतार, सब तोहरे गोड़े के नीचे रहे, तोहार गुलाम बन के रहे, गुलाम। का कहत है अम्मा? कहे का मतलब बिटिया, कुल तोहरे बूढ़ा के नावे बाटे ना, घर दुआर खेत बारी? हाँ, हमरे बूढ़ा के नावे बाटे, ओसे का होई? ऐसे ही होई बिटिया कि तू ऐसन कुछ कराओ कि बूढ़ा तहार कुल धन दौलत प्रॉपर्टी कुल तोहरे नावे कई दिया। हाँ, तोहरे नावे होई जाई जब, तो तू रानी बन के आपन हुकुम जताए उ सबके। हाँ, सबके ना अपने पैर के नीचे रखी, पैर के नीचे तू रानी बन के रही रानी उ घर में। अगर जो ई कुल तू कई लेबू तो कैसो भी कुछ भी कई के बिटिया तू अपने नावे कराई लियो। अरे अम्मा, ई का बात करत है? ई कुल हमसे नाहीं होई अम्मा, हम नाहीं कर पाइब। हमार जैसे घर दुआर चलत बाटे, वैसे चले दियो। अरे बिटिया, हमार कहा मान के चलबू ना, तब तू रानी बन जाबू, और नाहीं हमार कहा मनबू, तब तू नौकरानी बनबू। तोहार जौन मोटकी जेठनिया बा ना, ऊ महारानी बन जाई। ऐसे फुसलाए पड़लाए के अपने बुढ़िया से अपने नावे कुल कराई ली कराए, काहे नहीं समझत है तैं? ऐसन कुछ नहीं होई अम्मा, हमार जेठान बहुत अच्छी ही। मलकाना के सुनी तुरंत चाबी लाए के हमरे हाथे में दे दिए रही, न कोनो सवाल न जवाब। अम्मा, ऐसन हमें नहीं लागत है कि हमार जेठान करिहे और बूढ़ा के फुसलाए पड़लाए के अपने नावे कुल कराए ली है, हमें नहीं लागत है। माई नहीं का दुनिया हमसे ज्यादा नहीं देखे है तू, हमरे पेट के बच्चा है तू, हमें सिखावत बाटियो। जौन हम कहत है वका मानो और समझाओ, समझियो? उ तोहार जेठनिया अभी देखावा कुल करत बाटी कि कबो शक ना पड़े तुहे, समझियो? ई नाते कहती बिटिया होशियारी लगाओ, होशियारी दिमाग लगाओ। सही में अम्मा, ई कुल जेठानी हमार देखावा करत बाटी। अब का बिटिया, मने हमसे ज्यादा तू दुनिया देखे बाटियो? हमरहू सबे देवरानी जेठानी में रहन, 55 देवरानी जेठान रहन, जेठनिया कुल ऐसे हमार कैली, आ हमरे देखाई दी बाबूजी का ठुल्लू, तब तो हमरे सब गरीब है, तोहार बड़की माई लोग अमीर अमीर हई। ई नाते कहत है बिटिया, जौन हम देखन, उ नाई चाहिए कि तुहू देखाओ, समझियो? सही कहत है अम्मा, अपने लोग बहुत गरीबता देखा गा है। अगर जेठान हमार ऐसे कुल कराए ली है, तब तो बहुत बुरा होइ जाई। बिटिया, हमार बात मानो, कहा मानो, तोहार महतारी होई, दुश्मन नाई, समझियो? अपने नावे कुल कराई लियो। लेकिन अम्मा, हमरे बहुत डर लागत है, हम ई कुल नाई करा पाइब अम्मा। नाई, हमसे ई कुल नाई होई अम्मा, हम नाई कर पाइब। नाई, नहीं के तूसे नाई होई ना, ठीक बाटे, हम आवत हई, आवत हई तोहरे बप्पा और तोहरे भाई के लइके, कुछ दिन उहीं रह के ऐसन चाल चलब ना कि बूढ़ा कुल नावे तोहरे कई दी हैं। हाँ, आइत है हम, बिहान के बिहाने हम आइत है। हेलो अम्मा, हेलो, पगलाई के बाटी अम्मा, हमार पगलाई के बाटी, आ हमहू पगलुआवत बाटी। अगर यहाँ आई के कोनो कांड करी, तब हम का करबै? सबके शक होई जाई कि कुछ ना कुछ करे आहिन। अरे बाप रे बाप, अब हम का करी? अरे मालकिन, ई अपने बिटिया घरे आवा गा है कि कहूँ और? कहो परिवार देखात नहीं बाटे। अरे बुढ़ऊ, जब देख देखावा भय रहा, ग्वारा पिछवारा देखे आए रहन, त इहे घरा रहा, हमरे याद बाटे। हैं, तोहर माई तुहे बादाम नाई खियाई, इनके हमार माई बादाम हमें खियाए, हमार दिमाग बहुत तेज बा। ए बेटवा सोमनाथ, बोला, बोला अपने दीदी का आवाज दे, अब्बा देख निकरी बाहर में। लता दीदी, हे लता दीदी। अरे अम्मा, बाबूजी, भैयावा, तोहरे लोग आई गया। अरे समधन जी, समधी, आप लोग अचानक बिना बताए चताए, सब कुछ ठीक है ना? हाँ समधन जी, उ का है ना कि जब से बिटिया के बियाह भा तब से आई नाई, मुँह लागत रहा, फोन पे भी बातचीत नाई होत रहा बराबर। हम कहन कि चली अपने बिटिया से मिल भेटाई ली दुई एक दिन रही के, कोनो एतराज तो नाई बाटे हमरे सब चली आएन तो? अरे नहीं नहीं समधन, कौन एतराज बाटे, ई सब आपके ही घर हुए, जितना मन कहे उतना दिन रहो अपने बिटिया के लगे। अरे सबके कौनो आपत्ति नाई है। जानत रहे ना आप सबके कौनो आपत्ति नाई हुई, ई नाते बोरिया बिस्तर के साथ में आए है, रहा अब 10 से 15, 20 दिन तक का है। अरे बाप रे बाप, इनके सबके घरे दुआरे कोनो काम धंधा नाई बाटे का? बिटिया घरे आई दिन बोरिया बिस्तर लइके आए। अरे समधन जी, खुशी नाई भा लागत बाटे हमन का देख के। अरे समधी जी, ऐसन कौनो बात नाई है, बहुत खुशी भा आप सबका देख के। आवा जा, चला जा अंदर बैठा जा, जा पानी ले पत्ता पिया जाए। बड़की दुलहिन, जा तू पानी पत्ता के व्यवस्था कई दियो, और संझा के खाना तू ही बना डारियो। छोटकी दुलहिन के रहे दियो, तनी अपने बाप महतारी के लगे बैठ उठ के बोल बतुआई ली है, ठीक है? ठीक है सासू अम्मा, तो हम जाई थे खाना पानी के व्यवस्था करी थे, और चाय पानी भी नाश्ता के करी थे। हाँ दुलहिन जाओ, चला जा समधी जी, समधन आओ, चलो अंदर में चलो बैठो। चला अम्मा पापा चला। कुल बनाए लिहन खाना सबके खातिर। अब देवरानी के अम्मा पापा उनके फैमिली पूरा आहिन तो दुई मेर का सब्जी पूरी खीर बनाए दिए है। चली सबका बलाई दी, खाई ले आवे गरम गरम। अच्छा तो बहिनी के हमरे जेठान मटकाई खाना पानी बनाई धई के गई, रुक जाई खाना हम और रच दी था रच। खाना अगर हम रच दिया भाई आ इनके सास ससुर के सामने न हम नीचा गिराई दियब ना तो नजर से गिर जइहें गिर। फिर हमार बिटिया उठ जाए उनके नजर में, फिर धन दौलत प्रॉपर्टी कुल ओकरे नाम करे में कोनो आपत्ति नाई पड़ी। एक बार बिटिया हमार ई कुल का घर के मलकिन होई जाए ना, तब हम असली चेहरा अपन दिखाइब। हाँ, ऐसे हम थोड़ी ना यहाँ पे आई, अपना अपना कुछ स्वार्थ बाटा है। ऐसे नाई हम अपने बिटिया के धनिक घरे बियाह किए है, हम अपने अपने वतू में अपने स्वार्थ में किए है। अब का बताई, हमार बुढ़ऊ जने हैं, उनका तो कमाई धमाई है ना बा, कहूँ कुछ कही नाई पावत है। एक ठो बेटवा बाटे, हाफ मंडिहा, तुलतुलात है, दिमाग उतना नाई बा, तो उ का आगे कमाए धमा पाई। यही नाते एक बार बिटिया के नावे होई जाई ना, तो आधा आधा कुल प्रॉपर्टी कुल अपने नावे कराई लिया भाई, और बेटवा के लइके यही राज राजब। हाँ। दामाद इतना बड़े कंपनी में काम करत बाटी, वही में अपने हाफ मंडिया बेटवा का भी लगवाए दिया बा। वो उन्हीं के साथे साथे जाए जाए के के जने हुसियार होइ जाए, फिर उनहू का कंपनियो हमरे सब छीन लिया बा, अपने बेटवा के नावे कुल कराई दिया। अब आई मजा, अब हम आए है ना तो कुल सब हम लाइन पे कई दिया सब काय। ले हेरी हम मसाला और लाई के कुल हम मरचा नून भर दी। बिटिया के नजर में जौन उठी है ना हमरे मटकाओ, पहले अपने बिटिया के नजर से गिराइब, सास ससुर के नजर से गिराइब, तब कुछ हो पाई। डाल दिहन, एक ठो नून डाल दिहन, भर दिहन, एक ठो मरचा। अब यहाँ से हम निकल ली था। अम्मा, बाबूजी, भैया, खाओ, देखो हमार जेठान कितना रच के पूड़ी, सब्जी, खीर बनाए हिन, खाओ। हाँ, हाँ बिटिया, तहार जेठान बहुत बढ़िया बनाए ही, खुशबू तो बहुत बढ़िया आवत बाटे। हाँ अम्मा, जेठान हमार बहुत बढ़िया खाना बनावत ही, बहुत टेस्टी बनावत ही, एक बार खाओ तो। अरे अब पता चली, रुक जाओ, बताई था कितना बढ़िया बनावत ही तहार जेठान, बहुत उड़त बाटी ना बिटिया, अब तहार परा कटी तो गिर जाबू भद्द से। हाँ, हाँ बिटिया, खाई था। अरे अम्मा, बाबूजी, भैया, का होई गए तोहरे लोग का? ई कैसन खांसत है हो? हाँ, हाँ, समधी जी, समधन जी, का होई गए? काहे ऐसे खाते घरी में खांसे लागो? अरे बाप रे दादा, हमार मुँह पलटाई, इतना मलता, इतना मलता भला बाटे तब दिया में। का कहत बाटे बड़की दुल्हनिया, ई छोटकी भावा? का जनी का अम्मा, हमरा से समझी नहीं आए। हाँ, हाँ, अरे बाप रे, मुँह पर जाइए पाए। अरे समधन, तारी बड़की पतोहिया कौने जनम का दुश्मन बाटी हमार? हाँ, दुश्मनिया बा करत बाय। ऐसा खाना बनत है, सहूर नाई बाटे तोहरे पतोहा का खाना बनावे का। मरचा बना बा मरचा, जैसे लागत बा कि मरचवे का सब्जी हुआ है, आलू गोभी का नाई। हाँ समधन, ई खीर उर बनावे नाई आवत है, काहे है? ई खीरियन चीनी डाले के जगह नमक डाला बाटे, नमक। सत्यानाश हुआ है, ऐसन खाना मिला बाटे खाए का। अरे बाप हो। अरे, ई आप लोग कैसन बात करत हो? हम तो एकदम सही से कुल नमक मरचा डाले रहन। ई तीत कैसे होई गए? ई खीर में नमक कैसे आई गए? अरे बिटिया, हम का डाल लेबा का? खाई देखो कौन मेर बाटे, झूठ थोड़ी ना बोलत है। हाँ, हमें तो लागत है कि हमरे सब आए ना तो तुहे नाई देख सोझान, खुशी नाई भा तुहे बिटिया मोटका। ई नाते तू हमरे सबके भगावे के नाते ऐसे कुल करत बाटियो। एको दिन भय नाई हमन के यहाँ पे आए, ऐसन तू खाना बना खियावती हो, हैं? अगर तोहर माई दादा होती तो तू ऐसे बनाई खियावती हो? बड़की जिज्जी, ई उम्मीद तुमसे नाई रहा। हमार बाप महतारी आइन, ई मेर का खाना बनाई हुए। इतना अच्छा तू हमेशा खाना बनावेलू, आज कैसे बिगड़ गए, बताओ? अरे छोटकी, हमार विश्वास कर, हम बहुत अच्छे से रच के खाना बनाएन है। हमरे मन में ऐसा नाई रहा कुछ कि तोहार नैहर वाले कि हमार नैहर वाले, जैसे तोहार बाप महतारी वैसे हमार बाप महतारी। हम ई सोच के मारे खुशी में खाना बनाएन है, लेकिन ई कैसे गड़बड़ होई गए हुए हमरो नहीं समझ में आवत बा छोटकी। लेकिन हमरे कुल समझ में आवत बाटे जिज्जी, तुहे खुशी नाई भई, ई बात है। हमरे बाप महतारी के देख के ना तुहे खुशी नाई भई। सोचिन ना कि आए ही दो चार दिन रहे, तो तू सोचू कि ऐसन कुछ करी कि भाग जाए, लेकिन तू टेंशन ना लियो, जाए वाला है ना इनके लोग, रहिए जितना मन करी उतना, समझियो? हमारी खाना सत्यानाश कई दी पूरा बिगाड़ी के। इनके नैहरे वाले आवलिन तो हम कितने अच्छे से पिछले महीना मारिन, कितने अच्छे से खाना वाना बनाए के खियाना। हम ई नाई सोचे कि तार बाप महतारी हुए, लेकिन तू दिखाई दिहू ना।